अरे ये मोरी मैया हो, मार मार बनवरिया, ओकर महतरिया, ओकर बहिनिया, हमार हथवा गोड़वा काबू में नाई है दादा। अइसन मारे हैं कुल खुनवा जम जम गे बा दादा ई। अँखिया दिदवा लई लेहेन हइन मोरी मैया। अरे हमार ददई, चार पाँच मिला मिल के मारेन, हम कुछ नाई कह पाइन रे बपई। अरे ददई हो, जेतना मिला मिल के अचानक से मारे लगिहें त हम का कह पाइब दादा, कुछ नाई कह पाइब रे मोरी मैया ने। कुछ नाई कह पाइब ददई। कैसे खान भाग के आए ना, ना वही तो आज हम जीत नाई ददई, मर गए होइत रे दादा। हमरे महतरिया बपवा के कैसे के जबबवा दे ददई। हमार माई दादा बौराए जातिन दादा बौराए। अबहिन तक खोजिया खबरिया पहुँचाए नाई नैहरवा ददई, नाई त हमार माई दादा अब्बे जाने भगवान कुल एक्के डरिया थाना पुलिस अब्बे इनके सबके ना हाथे में हथकड़ी न लगवाए दे हमार माई दादा हमार भावे। तो कहिहैं का औकात रही मोटका, लेकिन नहीं, बहुत इज्जत पानी जोगवत है दादा। ये जीव कहत है ना जाए कहूँ डनी नाला धस के बुड़ धस के मर जाए। पहले बहुत प्यार से यस कहत रहा, वस कहत रहा, दहिजरी पुतवा तुरंते चाह जहाँ से आवा, तुरंत लतियावे लागत है, कौनो जबबो नाई दियत है। बिना गलती के मारत रे ददई, गलती रहे तो कौनो बात रहे। अपने महतरिया बहिनी के चढ़ाए मार देता, दहिजरा के पुतवा उनका उछिन काटा, उनका पचार निकले। हे मोरी मैया, न जानी कवन करमवा हम करे रहन, न जानी कवन पाप पिछले जन्म में करे रहन दादा। अइसन दहिजरा के पूत मिला बा मरका, रोज मारता ददई, भैंसी गोरू के तरह रोज मारता। अब हमरे बस के बात नाई है दादा, कि त मारे मर जाई मंजूर है, मरब नाई दादा बहिन, इतने उमरिया में ई हालत बा। अब बुढ़ाई जाब दादा, बुढ़ौती में के हमें एक लोटा पानी दी, केहू भरोसा नाई हमरे बिटिया बेटवा के, मरते के ऊपर तो दहिजरा के पूत उधर रोज खुनबे करता। अरे हमार माई, अरे हमार दादा। हाय दुइ देवरान, नाई भतार काटा लोग। अब कौनो बस कमा पड़ी तो बड़की जीजी, बड़की जीजी साथे दौड़िहैं। मरुइया हुए बतना चिल्लाना ददैया ललकी, ये देख नहीं, हाँ बहिनी, हमें बचा लेना, खतम होइ जाब, नाई आई भतरा काटिने। अरे मोरी मैया, कुल गउँवा टोला पड़ोसी के मनिया मर गए रहिन उछिन काटे, एतना बोलाइन कौनो नाही बचाइन। अगर हम दतवा काट के ना भागवई दादा नुआने, तब तो आज हम लाई बित्तिन घरा भरे करे ददई। अरे राम हो, जानत नाइन कि यहाँ लुकान ये नाई तीन वाग ददई, हम मर दे रे दादा। अतना मनई हम अकेले का करी दादा, वैसे खेत में काम करत करत हमार जांगर अस्त कर दीन दहिजरा के पूते लोग, हमरे जांगर नाई लागत, नाई लागत दादा, कैसे न से जीत पाई, हमरे जीते भर के हिम्मतिया नाई है। नाई दादा, कल जन के टंगरी पकड़ के चीर चार दीत ददई। अरे मोरी मैया हो, मुँह चाहे जौन बोलवा गरिया पाइब, लेकिन हथवा गोड़वा हमरे बस में नाई है दादा। कुल खून ढारिन हथवा गोड़वा लागत है। अरे ददई हो, ढंग से बैठ नाई पावत है, चल नाई पावत है, लागत है कहूँ हड्डी वड्डी क्रैक होइ गया, टूट टाट गया ददई। अब क्या दवाइया कराई, अब कैसे हमारी जिंदगिया पार होई ददई। हे भगवान, हम्मा लइके चल, चल बीते भगवान, हम्मा लइके ठीक रहा ददई, लेकिन ऐसे झमेला में हम नाई जिए चाहे ददई। ए माई, हमार दादा, हम जाते कहूँ बुड़ धस के मर जाब। सोच लियो कि तोहरे चार बिटिये, एक बिटिया नाई रही तो कौनो गम ना करे हमार माई। हम जानत है कि अगर तोहरे सबके बताई के हम मारे ही जाब, तो मरे नाई देबो ददई। ई नाते हम बताइब नाई, हम बताइब नाई। हमरे बहुत दुख बा ददई, बहुत कलेस है। अब हम जिए नाई चाही दादा, अब हम मर के देखाई देब। मर के देखाई दिए, मरब लेकिन रपटवा लिखवा के कागजा थाना पहुँचवाई देब केहू के हाथे ददई। अरे राम हो, हई कपड़ा परा बहुत पिरात है, अखिया तो लागत बा निकल गा रे मोरी मैया ना निकल गा दादा। ललका जिज्जी, यही ओर बड़की जिज्जी जात देखे रहे ना, यही हुइहैं कहूँ। चल, चल, ये मोरी मैया, चल बड़की जिज्जी के देख आ दादा, कहूँ बूढ़ धस के मर ना जाए दादा, ना तो बड़ा अनर्थ होइ जाई। हाँ? अरे या हमार जिज्जी, तोहार बहुत मार मारेन हमार जिज्जी, अखिया अखिया एकदम तोहार कचरियाई गा हमार जिज्जी है। अरे या हमार जिज्जी, तू कैसे बच के चली आऊ दादा, कैसे बच गऊ दादा, जवन में लपटियान रही तोरे घर पर दादा। अरे या भतरा काटो लोग, ए जले पर नमकवा छिड़के ना यार, या भतरा काटनी ना यार, या माई लोग। हमें मर जाए दे चाहे जी, तन्हू के कौनो गम नाई है भतार काटो लोग। वहीं इतना मार जात रहन, चिल्लात रहन, "अरे ललकी बचाए ले, अरे दखनैया बचाए ले," लेकिन कौनो भतरा काटी नाई आई समनवा। अरे राम हो, इतना गुमनवा हम करत रहन मैया, कुल हमारे गुमनवा ई टूर दिहु दादा। अरे चली जो, चली जो रे, हमरा के समनवा से चली दे दादा, ई बड़ा दुख हुआ था तोन्हन के देखी थे। अरे राम हो, तोन्हन के मर्द सास जब भी कौनो झगड़ा लफड़ा हुअत रहा दादा, तोन्हन के जुरते हम बचावत रहन, लेकिन आज देख लेहन दादाई, तोन्हन नाई काम में आवते ने किसी के। चली जो रे भतरा काटी, चली जो, नाई जाने भगवान हम एकदम बेनर्थ कई दिए। अब चली जो रे माई लोग, तोन्हन हमार दुश्मन हो रे, दुश्मन में चली जो। ये हमारे जिज्जी, हम जानत रहन दादा, तोहरे बड़ा चोट लागत है, लेकिन का करी, तोहर बूढ़ा और देख कब मारे लगती, गरियावे लगती, हमहू का जानी हमारे जिज्जी, ही नाते हम नाई आ पाएन है। तू लखत रहन, कैसे भगाई हमरा जिज्जी के। देखन तू आहू तुरंत हमारे जिज्जी लता फकते भागा चली आएन, जानी हमारे जिज्जी हमार लड़का रोते हुए गरा, लेकिन नाई परवाह करन। हे हमारे जिज्जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है, माफ करू हमारे जिज्जी, माफ करियो। अरे ये मोरी मैया ने हमसे कौनो माफिया ना मांगे, जात है बूढ़ धस के मर जा, मर जाव दादा, लेकिन नाई रहब रे ददई, नाई रहब, हमरे लड़कवन के संभाल ले, अगर इतने कह सकत है ना, तो हमरे लड़कन के संभाल ले है दादा, हमरा नैहरे भेजवाई दे। काहे बनवरिया के ऊपर भरोसा नाई है तो ज्यादा पी के मेहरी यार वार लड़की छौड़ी लेके मोटराई हमार लड़के बर्बाद हो जइहैं दादा। का करी, न हम घर के हई, न घाट के हई, मोरी बप्पा। अरे राम हो, ऐसे लगे तो परानो अब्बा निकली कि तब्बा निकली ददई। अरे बड़ा पीरा होत है। अरे ददई हो, सीना चढ़ चढ़ मारे बा दहिजर का पुतवा, इनके रोटी भात हो। हाँ, ए भगवान, जे जे हम्मे मिलके मारे बा, तकरे मछियावा कीड़ा परिया भगवान, मछियावा कीड़ा ऐसा सल्ला गिन्हा, न मरे में रहे, न जिए में रहे भगवान। जे हम्मे ऐसन दुर्दशा करी दादा, ऐसे करे भगवान, हम भगवान रे दादा, ई भगवान के ऊपर छोड़ देत हई। अगर भगवान हमरा तनिको भर दया करिहैं, त हम कैसन गत करिहैं दादा ई। हे बड़की जिज्जी, तू हमसे ना बोला चली, ठीक है? ललका जिज्जी से ना बोला चली, ठीक जिज्जी? लेकिन मारे बात ना करा करो हमारी जिज्जी, हम जी नाहीं पाए हमारी जिज्जी। बेशक तुम्हें छोड़ावे नहीं आ पाए ना, लेकिन तुम्हारे बिना हमारे ससिया रुक जाए हमारे जिज्जी। तुम्हारे नाम ना लेवा करो हमारे जिज्जी। हम समझत है तोहार दुख हमारे जिज्जी, लेकिन का करबू, का करबू, सबका घर के ऐसे ना हाल हुआ था जिज्जी। केहू करता तू मरा ना जिज्जी। देश दुनिया बहुत बड़ा बा, खा जी हमार जिज्जी, केहू करते ना मरा। चला हमार जिज्जी, हमरे घरे आ, चला तोहार सुई दवाई करवा दी हमार जिज्जी, आ, आ हमार जिज्जी, चला उठा। नहीं, हम केहू बतिया नहीं माना, बहुत सही गई ले हैं, लेकिन हमें मरे के है, आज तो मरे के है, मरे के है दादा। अरे मोरी माई हो, लागत है आज हमारा आखिरी दिन हुए या धरती पे। आज हम मरब, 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 मरब रे। अरे राम हो, अरे दादा रे, अरे बपई हो, अरे राम हो, गजब होइ गए।